हमरे जैसन सास दैया केहू का ना मिले। मोटे मोटे बेलना से रोटी बेलवावई, टेढ़े मेढ़े बेलना से रोटी बेलवावई, रोटी बेलवावई हो रोटी बेलवावई। हम बेलत बेलत हारी दैया गोल नाही होए, हमारे ऐसन सासु रामा केहू का ना देइहैं। अरे बहुत नीक, बहुत नीक गाना गाए रे कैली पतोहिया। जब गौते हऊ बहिनी तो एकाध दू ठो और सुनाई दे, एकाध टोगे का। यह कुल अवस्था में नल चलवावई, नल चलवावई हो नल चलवावई। ओ हमा हचो हचो करी दैया बूंद नहीं गिरे, हमारे जैसन सासु दैया केहू का ना मिले। पढ़ा हो बहिनी जुगुर छल्ला बुआ, कहिया पढ़बू? चला बहिनी, तब तक एक आध टोग और सुनाई दे तू। ओ बिना साबुन कई कपड़ा धोआवई, बिना साबुन कई कपड़ा धोआवई, हम रगड़त रगड़त हारी दैया साफ नहीं होए, हम रगड़त रगड़त हारी दैया साफ नहीं होए, हमारे ऐसन सासु दैया केहू का ना मिले। बहुत नीक, बहुत नीक सुनाए ते कोइली पतोहिया। अच्छा ये जुगुर छल्ला बुआ, अब चला हमार पढ़ दे तो जल्दी से बहिनी, ना तब हमरे घरे हरवा पड़ जाए जानो कि नाय। हाँ? अरे पढ़त हई, पढ़त हई, तनकी सबर तो करबू। पढ़ा बुआ, काहे नाय पढ़ती हऊ? अरे तो हरामजादी पढ़न नाय मना महन, जब तक ना सुने तो का हम काव करी रे? हो देखा बुआ, के कहे रहा तुम्हें मना मा पढ़े का? जोरे जोरे पढ़े होतू तो हमहू सुन लिए होइत। चलो, हमें फिर से पढ़ के सुनावो। हाँ। अरे दादा रे, एक तो हम सुतारे पढ़ऊ लिखऊ नाई जानित, ई तो और जीव कर लाग बा। लावा बहिनी, कौनो बहाना पट्टी मार के आपन इज्जत बचाई। ए बुआ, हमें लागत बा कि तू पढ़ी वढ़ी नाई पाउत, तू जानू। अरे हरामजादी, त ई बताओ रे, ई जोरे जोरे पढ़े वाला चीज हुए? कहो तो मैं जोरे जोरे पढ़ाऊँ, अब पूरा गाँव भर टोला भर सुन के आए के पहुँचे दन्न सनी, तो का खूब कूटे। हाँ? ये हाँ बुआ, भुलाई गए रहन है। अच्छा ठीक बा, जोरे ना पढ़ो ना तो सभे जानी जाए। अच्छा बुआ ठीक बा, तब धीरे धीरे पढ़ दियो। अरे दरिनिया नहीं के हरामजादव, हमसे इतना छोटी हो तू, और तू पढ़ लिख नाई पावत रहू है। तुमसे कितना हम बड़ी होई तब हम पढ़ लिख लेइत है, और तू हमसे छोट होई के नाई पढ़ू लिखू। पढ़ाई लिखाई से हमरे बहुत डर लागत रहा बुआ, तो का करबे करी हम। स्कूल में मार दिहिस हैया काटा मास्टरवा दुई डंडा। अब बहिनी जाके बैठे हम अरहरिया खेतवा अपने भाईवन बहिनियन का लइके। तब से हमार पुलपुली कांपे लागल पढ़े के टाइम। जैसे स्कूल स्कूल छोड़ छाड़ देन का, जा दहिजो के पूत, हम ना पढ़ब तोरे किहाँ। हाँ? अच्छा बुआ बतावा, तू कै तक पढ़े रहू है, जब तू कुल पढ़ लिख लिया थी? हम जे दिनियो नहीं के छोटी गोल, बड़ी गोल, मझिलकी गोल, छोटकी गोल, सबसे नन्हकी गोल, आ एक का दुई, बस ये जान ला, इतना बहुत बा हमरी टाइम। तू का पूछत हऊ, तोहरे तो उहो नाई पढ़े लिखे आवत। ठीक बा बुआ, भुलाई गए रहे। अच्छा चलो पढ़ो। हाँ, एक दाँव अपने मन में पढ़ लिहे रहन है, अब 20 दाँव हम नाई पढ़े वाला, जानू कि नाई? अच्छा ठीक बा, तू जौन जौन अपने मन में पढ़े रहू ना, ओका बताई दे, हम सुन लेई बस। देख, पहले लिखा रहा ना आ, आ प क मात्रा आ, वहाँ पर एक ठी पाई रही ऐसे। ओकरे बाद रहा बड़ी ई, बड़ी ई मतलब जौन वैसे चुरकिया जाम रहत है। बाद रहा ला, ओकरे बाद रहा भा, ओकरे बाद रहा यू, मतलब कि नाही। हाँ? जोर बटोर के जानत है का होई गे? ई लुभू। हाँ? अरे बुआ, एकरे माने तो हम जनबे करी थे, ई लब्बू मतलब। अरे जौन ना हम जानी तौन बताओ। अरे तो हरामजादी, जब उहे लिखा बा त उहे तो कहबे तोसे, का हम अपने लगत जोर बटोर के बताई देबे? तो ज्यादा हमसे लगबू ना तो फाड़ चीर के देब फेंकी बस। अरे सुतारे पढ़े लिखे उबे नाई करत हमका लागत बा। ए बुआ, फाड़ के फेंके से क्यों ना जानू, हम दूसरे से पढ़ाई लेबे, कम से कम हमका जाने के तो चाहिए कि भाई भगवती धरा का लिखे बा। एक मारा हमरे अपने घर भरे में केहू से नाई बताएं, तोहरे सबहिन के लगे आएन हैं। हरामजादा, हम बहुत मूड़ी मनई है, हमरे मूड़े आए तो हम सबसे कह डारी थे। शायद हमरे गुस्सा बिल्कुल न देवाऊ, और हमसे खूब बढ़िया मीठ मीठ बोली बतुआऊ। अरे बहिनी, अपने गर्जिया पे सुअरियो नीक लागत ही, का करे, गधो के दादा कहे के परत है। हरामजादिनिया, हमका सुअर कहत हियो? अरे नाही बुआ, तुहका नाय कहती है, तो एकदम इंद्र का परी हो। हाँ? नाही तो हमहिन का सुअरिया कहुआ, देखा कैसे बात बदल दी, तको कहत ही नाही बुआ, तू सुंदर लागत ही हो। अरे भागा बुआ, हमार जी तो चिट्ठी में टंगा बा। अगर लतियावे लायक रहा तो दहिजरा के पूत अबहिन गौवन है, जाके लतियाई तो उनका बल भय अपने। जो लतियावे वाला चीज ना लिखे होए तो? अरे बताओ बहिनी, तुहिन कुल पढ़ू है अपने मना में, कहत हऊ मना में पढ़ेन है, तो तुहिन जानो लतियावे लायक है कि नाय है। रहे दे बुआ, ला हम दूसरे से पढ़वाई लेई, अब तोरा सबके बस के नाय न बहिनी, अब तू कह देबू भियान पढ़ब। नहीं रे, तो परेशान ना हो, अब रोज रोज इहे पढ़ब का? अब देखा पढ़ के ओढ़वाई देई थे हम 2 मिनट में की। सुन, ये लिखा रहा। लिखा रहा ना, मा पे एक मात्रा में और रा पे बड़ा आ क मात्रा लगाए रहा, किरी का लगाए रहा। ले, जब मा और रा लिखा रहा तो समझ ले कि होइगे मेरा, जोड़ ले। बुआ, जब तू यही मेरा बताबू तब तो हमरे काने के ऊपर से जात बा, कैसे समझब हम? तो कढ़िनिया चार अक्षर पढ़ ले हो तू तो का तहार बड़ बिगड़ जात। पढ़े है तो हम का ना जिए देत हो, जौन मेरा बताई दी कान खोल के सुन लेव बस। तो बुआ, मेरा के अगवा पढ़ो, का लिखा रहा? अगवा लिखे रहा रा मा पा ता। चलो, जोड़ के बताओ रे डलचिया, का होइगे? बहिनी, तुहे बतावा क है कि हम्मे? जो हमरे इतने आवत हो, तो हम पढ़ न लेइत? हाँ, तो तक भुलाई गए रे। चल, जब रा मा पा ता लिखा रहा, तो कुल मिलाई के जोड़ जाड़ के होई गए तम्पर, तम्पर। अरे, हम उल्टा पढ़ लेन रे, रुक, रुक, यह बा। उल्टा, मतलब, सीधे कोरिया से पढ़ी ना, तब रहा रा मा पा ता, अवै ओरिया से पढ़ब, त पा ता रा मा। होई गए तम्पर। लड़िकवा के नाम तम्पर है का रे? अगवा लगाए रहा मेरा और तम्पर। आ जाती बुआ, रहा दे तू पढ़े के बहिनी, पढ़ी होई गयो, हमें दे तू चिट्ठी, तू हमका बौरवाई के ही मार डरबू। हरामजदिनियो, जब लड़िकवा आपन नाव लिखे है और तू नउवे न जनबू, तो का बात आगे बढ़े रे तो कैसे? और जब उ लिखा रहा है कि मेरा, तो मेरा अगवा आपन नउवा लिखे है, रा मा पा ता। अब चाहे तो सीधा पढ़ ले, चाहे उल्टा पढ़ ले। ये बुआ, ओकर रामपत नाम है का? हमहू के लागत है। हाँ, बड़ी होशियार है रे। ऐसे हम जौन जौन कही ना, तो कुल मात्रा सात्रा लगाई के आपन जोड़ गांठ लेवा कर, तो बड़ी होशियार बन जाबे त।